ई का हो पछुआहा? अरे दादा, तीन तीन पतोह तोहरिया, अब भीतर तू बैठी बनाओ। अरे हमारे जिज्जी, वह कुल तो हमहू देखी था दादा। अरे मने नरदाहे क मेहरारू, चिरकाहे क मेहरारू, लपटपाहा। तीन तीन पतोह पाई, बेटवे दुई, पतोह तीन, इन्हीं का तो चानी है दादा, और बैठी भीतर अपना बनावती हैं। पहिले तो ई बताओ कि हमार नाव लपटपाहा के रख दिहिस है? दादा, किया रखे है? घुघुटवा के तरह से तू गजब जवाब सवाल करे लागियो। कमेंट आया रहा कि लैपटॉप वाली, तब से हमरे लोग का एक ठो आइडिया मिल गया कि तहार नाव लपटपाहा रख दी। कमेंटो करे वाले अजीब हैं, बताओ हमार नाव लपटपाहा रख दीन। अरे मने लपटपाहा नाई लिखे रहे, लैपटॉप वाली। या भैया चाहे बहिनी, केहू जने कमेंट करे रहो कि लैपटॉप वाली का मुँह दिखाओ, हाँ, ऐसे कुछ कमेंट करे रहो, तो ऐसन है ना, आज आप कमेंटवा कह रही हो तो कि हम ही कहे रहन। चलो कह दिया आई, अब पता चल जाई कि बहिनी रहे कि कोनो भैया रहे, के लिखे रहे। बहुत मजा आवत है सुन के कि मने गजब लैपटॉप वाली, बस हमरे लोग के दिमागे में आ गइल ना लैपटॉपाहा कहो। कहो पछुआहा, तो ठीक तो है। कहो पछुआहा, आज दोनों पतोहिए हड़ताल करे ही का कि इन्हें सहियर वाली का बैठाए के सिखावत हो कि चूल्ही कैसे बनी? नाही, बनावत रहन हम तो उठ के आई गई, हमरे बगले बैठी गई। कोइली मोइली? दोनों जनी गई ही अपने अपने मर्द के साथे बाजार करे आज। और अन्हा लैपटॉप वाली के नहीं ले गई? अरे यह कहाँ वहाँ जाती दादा, मूड़ फोड़ देत कोइलियन का। जनते हो कोइली का। जिज्जी, कोइली नहीं रहती तो पछुआहा क बड़ी बात ही आवाला। मुँह पकड़े नहीं कुछ कह सकती है। हाँ, देख, कस बगले बैठा खाना बनावे सिखावती है। अब जो कोइली होती तो ऐसे बोलबे ना करती ओकरे मुँह पर। सही कहते था। ई का जिज्जी ढेर सतियारी देखात है, बिना कहीं बैठ गऊ। देखे दखिनहिया, सोचत ही टरक जा दोनों जनी, हमहू मारे मुरही जान के बैठन। हाँ जिज्जी, हमहू तो, हम बूझ गए तहार मुरैया, ए मारा हमहू बैठ गए। आज जान जान बैठो, ना मौका ना दियो घुघटारस बतुआए करती। हाँ, तब और का? हाँ, सत्यार है, ये है कुल काम धाम चमाचम है। तो तहार नैहर कहाँ है दुल्हन? अरे कहाँ हमार नैहर है, वही कानी कहाँ चंपारण वंपारण बोले, वही वर है। अरे दखिनहिया, ढेर बात पछुआहा जानत ही रे। हाँ जिज्जी, हमरे लोग पूछन तो दो दीदी और ये जाने कुल बैठी ही। ये तो ये ना बताई नहीं हुई। हे पछुआहा, आज केहू हइयो ना है, बढ़िया मौका है। लैपटॉपवा वाली से कहती कुछ गायक बायक सुनौती। कहो, गाय बजाए लेथियो? अरे, जौन बड़का है कोइली देवी हमरे खानदाने मा, बड़ा बढ़िया गावत ही। अरे, जेकरे सथवा लैपटॉप बैठ के कमवा करैलू, उनका मेहररुआ बड़ा बढ़िया गावत ही। तुहू गाय वाय लेथियो कि नाई? तनिक सुनाई दो दोनों जनी का। देखे चाहे दखिनहिया, हिसका दाजी में जरूर सुनाई कि मने हम कोइली से कम नाई है। हाँ जिज्जी। रुको सोची तब सुनाई था। देखे। हाँ जिज्जी, तहार गेसवा एकदम सही गा। अरे या सरब गुण आ गई है, इनके कुल ढंग है। हाँ, जैसे तोहरे कुल ढंग है, करे दखिनहिया। हाँ, मने बताओ जिज्जी, अन्ना तो खाना वैसे बनवाव चाहिए, अपना मारे सहला लाइक बैठ के बनावत ही कि मने जानो बड़ी नीक सासू मिली है। चुपाई मारी ड्रामा कई दिन चली, एक दिन पता ही चली कितने पानी नहीं पछुआ। तब का जिज्जी? सुनाई दो दुल्हन, सुनाई दो, हमरे लोग जल्दी मा है, खेते कोर जाए क है आज। हाँ, 8-10 रोज होई के खेते कोर नाई गए, अब जावा जाई। चलो ठीक है, अच्छा सुनो। हे, इंग्लिश में बोले मेरा पिया पिया। ओ देख रे दखिनहिया, खुले आम नरदावा का गावत ही पिया पिया कह के। आ जिज्जी, बात कुछ ऐसा है। अरे पिया कहे मुझे टी ले आओ, हाय मैंने उनको पाथर दिया दिया। इंग्लिश में बोले मेरा पिया पिया। ई कुल का गावत ही रे, घाटी तरे ना फूटत है हमरे। आ जिज्जी वही मरे दिया, सहेर कहेर कहूँ ये कुल गइबे करिए, हमरे नहीं समझ में उतना आवत है। तो अब मुँह से निकाल दिए कुछ गावे बजावे तो अब सुनो चुपाई मार के टोका ओका ना जायो। हाँ, हाँ। माय गॉड कह के पिया गुस्सा खा गया, हाय मैं सोची गाली दिया दिया। इंग्लिश में बोले मेरा पिया पिया। या दुल्हन, हऊ ना जनतियो गावे, पकड़ी से जब बाल सैया जी बगल से हिलावे रुमाल सैया जी पातर करिया डोले हे हे हे। अरे ये कुलिया कैसे जनी है, वो कुल कोइली मान का है, कोइली जानत ही। आ जाओ जिज्जी, हमसे तो कहे रहो टोका वोका ना जाए, जौन गावत ही सुन लियो, अपना तो टोक दियो। अब तरे के का करी लिया, हमरे तनिको नहीं समझ में आवत रहा तो का करी। अरे जिज्जी, पछुआहा के देखो कैसे कहा थी कि कुल कोइली जाने या का जाने। हाँ, ढेर ही तान ही इनसे। चलो हो पछुआहा, तब तू ही सुनाई देवा जकठू, तुमसे तो कब्बो नहीं सुना गा को गाना बजाना। हमसे सुनबू? हम तो सही नहीं कब्बो गायन बूढ़ी ओडियो में गाना। तो गाओ ना, मने इतनी गवैया गवैया पतोह पायो, पतोह आगे जा सास पीछे, तुहू गाओ। अरे खेत गया बाबा, बाजार गई माँ, अकेले हई घर मा तू आजा बलमा। या मोरी मैया, बूढ़ा के देखो जिज्जी। हाँ, पतोह आई गई है, बलमा के बोलावत ही। का भा, हमार गनवा नाई ठिकान तोहरे लोग का? काहे नहीं, नीक तो गायु है। अच्छा, ये दुई लोग बहुत अपने आप का समझदार बनत ही, हमें लागत है। तो यनही दुई जनी सुनाई दें। हो देख रे दखिनहिया, का कहत ही हम्मै तोका। आओ जीजी, यही बात पर एक टोक सुना झौसो। सोचत ही तू गाई नाहीं पैबू। हमही क भर नाहीं रे, तहूँ कहत ही, तहूँ सोचत ही नाहीं त गावे आवे जनते। हाँ जीजी, एकदम से देहाती ननाड़ी गंवार हम लोग का जानत ही। अरे तो हैया है तो जनबे करी। अब भले जीजी है तो का गा सुनाओ तू। ए दखिनहिया, फिल्मी सुनाई बिरिया है, जैसे अंताक्षरिया खेला जात रहा। फिल्मी सुना झौसा देने, ये सोचत ही कि इनके लोग के ना याद फिल्मी। ए हाँ जीजी, तो हमहू फिल्मी ये सुनाई भाई एक टोक। सुनो मियाँ, सुनो मियाँ, तू हौ दीवाने, हम तोहरे प मारित है दिल कैसे माने। सच्ची सच्ची कहि दियो न डोलो सजन रे, झूठ ना बोलो सजन रे, झूठ ना बोलो। सुनाई दे, तहूँ सुनाई दे। तोहरे सिवा कुछ ना चाहत करबा हम। कैसे जीजी? ऐसा है कि जब तक जियबा रे मोहब्बत करबा हम, तोहरे सिवा कुछ ना चाहत करबा हम, कि जब तक जियबा हम मोहब्बत करबा। मोहब्बत, मोहब्बत। ए तेरी के, कुल बड़ी कलाकार देखात ही। कैसन गायन दुलहिन? हाँ, बताओ हमरे लोग का। बहुत बढ़िया, बहुत अच्छा, हम उम्मीदे नहीं करे रहन इतना अच्छा गाइबू। देखो खिसवाई दिहन। हाँ जीजी।